चोरन के चक्कर में बदेखुआ नाहीं आवे के तैयार है एक्को। एक जने का पंडित जी कौनो मियाँ चिरौरी मिनती कइ के पठाए रहे तो उन्हें गाँव भर घुसहिन न दीन, बाहरवा से भगाए दीन। बप्पा, तू काव कीन चाहत हो, हाँ? आखिर हमार बियाह गवन होए कि हम रड़ुआ मर जाई, तू आज बताइ दियो, का फरियाइ दियो। काहे से हलंग हम कोरोना महिया चिरौरी करत करत थक गएन कि बप्पा हो, सस्ते में निपटत बाय, हे लागे निपटाए दियो, दुई रोटी के जुगाड़ होइ जाए हमार। लेकिन तब तुहें दहेज चाहत रहा। तू हमार बाप हुआ कि दुश्मन हुआ, हाँ? करेजा पाथर धइके बैठा हन चुप्पा, तब इनका कुछ सुझता नाहीं बा। आज का क्लियर कइ दियो कि कब तक हमार बियाह होई, और जो ना करे के विचार में हुआ तो बताइ दियो, केहू लइके जाई भागी कहूँ हम। एकर सारे बहल्ला के देखो, बहुचट के, कुल शरम लिहाज ससुर धोए के पी गयो, नास भई नहीं के। जतना ही तो तड़फड़ात बाटे ना मेहरारू खरती, खाली 30 दिन, 30 दिन के अंदर तहार सारी सेखी अंदर घुसे जाई, बौरा सारे नहीं के। मेहरारू बिना निकसा चला जात बाटे ये बहुचट सारे। तू पैदा होइ गयो हमरे कुल मा उजागिर कइ दियो ससुर पूरा मारे एकदम सन्नाम कइ के धइ दियो। पूरे गाँव भरे महिया यह तमाशा चलत है, जौने लंग निकर जाओ तौने लंग धोंधे के बियाहवे नाई होत है, धोंधे के बियाहवे नाई होत है। यही करनी का अगर तू करत रहि गयो ना बच्चा, तब जिंदगी में तहार बियाह न होई। सौ दाई कहन कि भैया हो चुप्पा संतुआ मार के बैठा रहो, जब दयु लिखे होइहैं तो अपने मने होइ जाई, इतना न झंखब तू का खरती। लेकिन इनके ससुर के कुछ समझे नाई आवत है। छठिया चुका हो बप्पा, और कुछ नहीं है, साफ है, साफ हम जान गए हैं। अब गुरुजी पढ़ावत रहे स्कूले में कि करम केहे से होत है, दयु भगवान भगवती कुछ नहीं करे होते। मैं खाना सामने धरा रही तो उठा के खाए के पड़ी, तब तो पेटे में जाई कि भगवान आए खवाए दिया है। हम जान चुका हन, तू हमार भलाई नहीं चाहत हो, ना, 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 चाहता ही नहीं हो कोनो मियार मा। ने तो यहाँ से भाग जाबे कि लाठी उठा ली। हमें बूढ़ न जाने धोंधे तू। अबहीं जंगरे कमी नाई हमरे देह में, मारे लागब तो गनब नाई के लाठी पर आए तोरे पीठी पर यहाँ। भाग सरे से, भाग जल्दी। अब भाग जाबी हो जाने रहो, अब भागिन के तुहैं देखाइब, हमें का बताए देत है। अरे नाही हो धोंधे भैया, ई तू कवन बतकही शुरू कर दिया है? वैसे तोहार गनती तो समझदार लड़का में रही गाँव के, अब तू भागे बिड़रे वाला चैप्टर कहाँ से तोहरे दिमाग में घुसर गया हो? का करी न भाग जाई तब काका, हाँ? मने जब हम मुँह से न कह जाई तब इनके कुछ सुझता ही नाहीं है, बुढ़ाई गए, 50-60 साल के होइ गए हैं। वहाँ कोरोना भर हमें टरकाए रहे दहेज के मारा, हमार बियाह नाहीं हुए दिहिन, कहिन हमें है करे के, हऊ करे के, एक्कै लड़िका है, कुल शौक पूर करब, तब पूरा कोरोना निकल गए। ओकरे बाद 5 साल बीत गए, आज एक्कौ इनके समझे में अउते नाहीं है। मैं कुछ उमिरिया हमार रुकी परी बा, 27-28 साल के होइ गए बाटेन, हम कब तक चुप्पे बैठा रही, हम जीव पर पाथर धइ के? ना, ना, तो धोंधे भैया, जैसे अचानक में कैसे तू इतना रिसिहा पड़ गयो हो? जैसे कोरोना 19 में लाग रहा, 25 चलत बा, 6 साल बीत गए। तो जैसे 6 साल बिताए डारो, तैसे 2-4 महीना और संतोख मार के बैठा रहते हो। काहे इतना रिसिहा परा, हमें तो यह नहीं समझ में आवत बा सारे का। रिसिहा परे वाला बतिया बाय काका, न रिसिहा परी तब का करी? अपने कुकुर भुकवा वाले फुफ्फा का कम से कम 100 फोन किहन है हम कि फुफ्फा हमरा बियाहवा कहूँ जुगड़ियावो होइ जाए। तब पंडित का समझाए बुझाए के एक ठो बदेखुआ पठाए रहे। अब ऐसा ही चोरन के आतंक फैला है चारों लंग, गाँव भर का बदेखुआ गाँव में न घुसाई दीन, बाहर में भगाए दीन। ई कौनो तरीका होत है, आय? हमार तकलीफ केहू समझे नाहीं आवत है काका, आय? बताओ अब आखिर हम कौनी में जिंदगी बिताई आपन? ना, ना, ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए तोहरे साथे धोंधे भैया। ना, हमें कानो कान खबर नाहीं रही कि तोहार बदेखुआ आइबे बाटे, और ना तू तनिका बस ना खा दिहौ हमें। ना हम ही जाए ठाड़ रहे गाँव के बहरवा 2-4 घंटा, कब मने ठाड़ रहे, कुछ खियाए थोड़ा जाइत हम। अब तू बतायो काहे नाहीं हमें हो? नाहीं, नाहीं काका, तू समझ नाहीं पायो बात का। जैसा धोंधे भैया यह नाते न बताइन हुए कि शायद भांजी उपारे वाले बहुत जने बाटे ना गौवा महिया। तो जान पावे कि धोंधे भैया के जुगाड़ सेट होत बा, तो के भांजी पार दे है बीच महिया, तो मामला सब सुपुट्ट होइ जाए। यही नाते तुहसे न बताइन हुई। हाँ, यह बतिया रहा काका। जैसे हम सोचन का पता केहू के ना नीक लागे, तब केहू सट कराए दिया मामला सारा। मैं देखत हो पहले बाबू कैसे कलपत बाटे सार नहीं के मेहरारू खाती, हाँ? का बताओ, पता नहीं कौन जुग जमाना आइ गए बा, सारे का एकदम बर्दाश्त करे के क्षमता है ये नहीं है लड़कन के आजकल के। देख हमरे सबके टीएम रहा सारे कहिया कि बाप महतारी के सामने बियाहे के नाम नहीं लीन जात रहा। आजकल का जुग आइ गए, कहा था ससुर भाग जाब जब बियाह न करबो। का कही, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, बुद्धिया न काम करत हो। फालतू बतकही ना किहो बप्पा, हम कुल जानी था, सारा हिस्ट्री पहिलन से पता है हमें। तोहरे जुग जमाना में 12 साल पर बियाह होइ जात रहा मनई का, 28 साल तक अगुआरे के नाहीं पत रहा बैठ के, जैसे हमें बैठाए बाटे अब तू। चलिए है बतकही बतुआए बिना मतलब वाली, समझे में नाहीं आवत है तोहरे, साफ है साफ तू छठिया चुका हो। ने तो चुप होइ जाबे कि सही मार गिरा दी तोका हम, हाँ? अरे अब रहा दो राम भरोसे बाबू, काहे तुहू लड़का के साथे लड़का करम लपटियान हो? ऐसा लड़का जवान जहिल बा, 27-28 साल के होइ गए है, अब उसे तुरियाए के नाहीं चाही, दोस्ताना व्यवहार करे के चाही भैया, बात का समझाओ। जब लरिका लरिका के निहाइत रहा, तब ओसे दोस्ताना व्यवहार करे के चाही पेलई बाबू। मने इनके कौनो हरकत तुहैं बिलगात है लरिका यस। अब में मेहरारू कुछ जेबी में थोड़ा धरे बाटेन के निकाल के लागे न ससुर का दइ दे, जैसे परेशान है, छटपटात है एकदम से। अरे तबो तुहैं कुछ बुद्धि विवेक से काम लिए के चाही राम भरोसे भइया। जैसे कुल मामला वही बियाहवे खातिर तो गड़बड़ात बा, तो कहूँ से आपन घेर घार के गुआठी दिया नहीं, प्रेम से आपन जिंदगी जिए, वही बिना जब बगदत बा, तो आखिर का करबो? और कोनो रास्ता थोड़ा बा एकर? जवन करहिन का करे क है, तवन काहे टारत बाटे बिला जरूरत के? कहबवा यनहू गलत नाई बाय। जैसे 27-28 साल कुछ उमिर होत है। अब जैसे अवस्था पार हुअन चली जात है, तब तकलीफिया तब यनहै होबै करी। तुहूँ चिरौंजी भइया कवन चैप्टर शुरू कर दिहा है? जैसा कुछ हम जान बूझ के तो रोके नाई बाटेन कि हमरे हाथे है, हम ओका रोके बैठा हन दबाए। जैसा यक्का जने बाटे लइ जाए के हमरे आए। अब हम सोचत रहें तेका धूमधाम से ठीक ठाक बियाह हुअत, कहूँ दियक ताक के बढ़िया तलियाए के। अब हम का जानी ससुर ये कलपत हैं वही खरती, एकदम इनके रहाइश नाई है। जैसा बतिया हमार समझाओ, तो हम बाप होई इनका। अब हमारा तो कुछ अरमान है कि हम यह मेर के इनके बियाह करब, इतना धूमधाम से मनई अइहैं, खइहैं, पीहैं, तमाम कुल व्यवस्था करब। अब ओका कुल इनके सार के समझे नाई आवत है, तब का करी हम, बताओ? नहीं, ई तो बात तोहार गलत है राम भरोसे बाबू, चाहे मानो चाहे न मानो, ठीक है? तो तोहार शौक अरमान पूर करे के चक्कर में धोंधे भइया कब तक बैठ रहा है? हैं? जवाब दियो हमें यह चीज का। जैसा यनहू के तो आखिर कुछ शौक अरमान होई, ओकरे बारे में तो कुछ ध्यान दिया तय नाई है, अपना धई का झुआँ हो बिना मतलब के बात कही। अब हमार कहा मानो, तब यही नवंबर दिसंबर तक इनका जुगाड़ सेट कर दियो। जब नहीं ठंडी पार न हुए इनके, जानो, तब बात ठिकाई नहीं, मामला अब खराब हो जाए, पानी खपड़ी के ऊपर चला गए है। तोहरे सब मिलके आखिर काव करावे चाहत हो भाई? हाँ, तीन जने चार जने इकट्ठा होइ के बाटे, सौ मुँह मुँह एक मुँह चूतर हुए वाला हाल के है एकदम से। मैं हमरे 80 बीघा जमीन बाय, तमाम धन संपदा है, यक्का ठू हमरे लड़िका बाय, अब ओकर बियाह हम अपने हिसाब से करब कि तोहरे सबके अकताने लइ जाए कह दियब कहूँ? अच्छा, तो ये 80 बीघा जमीन और धन संपदा बीच में बाझ है, कहो राम भरोसे भइया। तब अगुआरा और का कह जाई, बहुत जने रहे यह इलाका में हियाँ, जेकरे सैकड़न बीघा खेत रहा और धन संपदा रहा, वही के चक्कर में मार दहेज के लालच में बैठाए रह गए लड़िका। अब अंततोगत्वा 40 साल के पहुँच गए, तब चिरौरी मिनती कई के बियाहवा किहिन है लड़िकवा के। एक दो नाई है, कम से कम 10-20 जने अंगुरी पर गने धरियन, कहा तुम्हें बताए दे अब। जा सब भइया, तोहे सबके हम हाथ जोड़ित है, कहो तो गोड़े गिर लेई। बियाह गवन जब तक हमें मनमाफिक परिवार न मिल जाई, तब तक न कर पाई। अब वह अपने बजट व्यवस्था, अपने सहूलियत के हिसाब से करब, अकताने तो न करब। फिर वह जबरई चालू कर दिहो तू बप्पा, मने बियाहवा हमार हुआ खाए, हमरे साथे रहा खाए, का तब हमरे हिसाब से करबो कि अपने मेर कर लेबो तू? अब या चाहे राम भरोसे बाबू कि जब बहुत छाँटे बीने में बाझत है, तेका वह निर्विक्षण मिलत है। हमार अनुभव है, मैं 35-40 साल लंबा अनुभव है, यका हम देखेन है तबै कहित है। ठीक है, यही से हमार कहब है कि बहुत ढेर छाँटे गिने में ना बाझो, जवन मिल जाए तौने में आपन कह धइ के फुर्सत लियो। तोहरा उमिर अवस्था अब दूसर होइ गए बा और लड़िका तोहार 27 साल के होइ गए है। जबरदस्ती कुल जगह ही नाई चलत भइया। अला यार मनिहा नाई काका, कौनो मेर में माने वाले जी होबे न करे। न माने के तो 2019 से इनके हम चिरौरी करी थे कि हम सस्ते महिया निपटत बा, निपटा जो, अब तक निपटा न देहे होते, यही नाते हमें बैठाएन बाटे। अब या चाहे काका, इनसे कह सुन के हम गएन हार। अब हम उहै करब जौन हमार मन कही। तोहरे सबसे निवेदन है कि हमार गलती न दिहो यह कुल मामला महिया। ऐसा कैसे तू अपने मन का कइ लेबो? तू कइ के देखाओ अपने मन का। काल्हिन तुहैं हम सारी संपदा से बेदखल न कइ दिहन तो हमरा नाम राम भरोसे नाहीं है। हाँ, तो तू कइ दियो बेदखल हमें। कइ दियो, काल पेपर में निकल जाए चाहिए बात। तू बेदखल कइ दियो, हमें तोहरे जमीन जायदाद का 1 इंच नाहीं चाहिए बप्पा। जे भगवान हमें पैदा किहिन, ते भगवान हमें रास्ता दिखाइ देहैं कमाए खाए का, हम कमाए खाए लेब, चाहित है, अब ना आइब लौट के हियाँ। तो भैया दर्शक बंधु, वीडियो कैसा लगा, एका कमेंट में जरूर बताओ। धोंधे भैया के बियाह कैसे तय भय, का भय, भय कि नाई भय, एका देखे खातिर अगला भाग जरूर देखो। अब वीडियो देख भयो है तो एका लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। हाँ, चैनल सब्सक्राइब कर लो भैया, हाथ जोड़ के विनती है तो सबसे। हाँ बाबू गजोधर पांडेव कही है, विनती है तोहरे सबसे, चैनलवा सब्सक्राइब कर लीन करो, वीडियो पर हाइप कई के रेटिंग बढ़ा दीन करो, जैसे हमें सबका बड़ा हौसला मिलत है कि है कुल मोटिवेशन हुए, बड़ा परिश्रम कई के वीडियो बनाई थे हमें लोग। तो चलित बाय, अगले भाग में देखो कि धोंधे के बियाह कौनी मेर सेट भय।